आही दैया, अरे मोरी मैया, हाय बपैया। भैया गुब्बारा बेचे के धंधा किहन, मोटका मेहरारू व तलवैनी के चलते ओमन घाटा सहेन। अब भैया बाबा के बसंत पंचमी के भंडारा बाय, बाबा के बसंत पंचमी के भंडारा बाय, बताए बताए गाँव में खूब वसूली किहन, मार गेहूँ, मार गेहूँ घर भर दिहन। लेकिन भैया, ई चपरही मेहरारू के चलते ओहम हम कंगाल होइ गएन। ई कुल गेहुआ बेच बेच अपने ताईं लाली, लिपस्टिक, टिकुली, बिंदिया, सेंदूर, सुरमा खरीद लीस। हमारी समय बर्बाद कई दीस, एकदम कंगाल कई दीस। अब भैया, हमार हालत होइ गए बाय कि हम कच्छा बंडी एकदम फटही पहिने हई। अब कच्छा बंडी खरीदे के ताईं हम बेची धाने के पैया। अरे मोरी मैया। बहिनी, जीजा तोहरे के कारण करता है, काहे सुसुक सुसुक रोवत है? पता नहीं दीदी, जीजा काहे कारण करता है। दीदी, हमें लागत बा जीजा पेशाब उसाब कई दे है, काहे संझवा कलिया बहुत जड़ाए ग रहे। अरे बहिनी, चल देखी तो, तोहरे जीजा किचन में बैठा है। अब पेशाब उसाब कई दिहे तो मरिहे, पूरा किचनवा एकदम गंधवाए दिहे। बहिनी, तोहरे जीजा तो यही में सुसुक सुसुक हचर हचर रोवत है, पूरा मेहरारू फेल के है। तोहरी मेहरारू के हम बसंत पंचमी के मेला में गंजी के चाट खवाई, गुब्बारा बेचे के धंधा किहन, तो तोहरे दोनों बहिनी मिलके मारी ओका चौपट कई दिहू। चाट चाउमीन बेच बेच घर के कुल गेहूँ खाए लिहू, हमें कंगाल कई दिहू। अबहीं हमार सुसकब लखतिया, रोब लखतिया। देख बहिनी, देख तो, जीजा तोहरे पेशबवा किहे हैं कि नाहीं? दीदी, पेशबवा तो ना देखात बा, लेकिन गंधिया थोर थोर आवत बा। बहिनी, हमें लागत बा जीजा तोहरे पेशबवा जरूर किहे हैं, लेकिन पैंटवा कुल सोख ले बा, बहरवा एको आवे ना पाए बा। तोहरी मेहरारू के हम मने मन गरियाई, तोरे दोनों मिली का भुसुर भुसुर बतियाए डारती हा, हमें सुनाए ना परत बा। कुतु ना दीदा, कुतु ना, हमरे दोनों जनी कुतु मने मन बतियात ना है, बस जवन तू पदनिया से मुँह बनाए हा, यही के देखत है। देखा सड़वाइन, हमसे ढेर मुराही न बतिया, काहे हमरे देही में आग लाग गए बाय, हमार जहाँ सुलगक शुरू कई देहे बाय। जीजा, अपने देहिया में आग न लगावा, आपन देहिया जरे से बचावा। हमरे मना में एक ठी आइडिया आए बाय, जेसे हम तो खूब रुपया कमावा जाए, एकदम माला माल हो जावा जाए। कवन आइडिया आए सड़वाइन, तनी हमहू के बतावा। चुलबुल के पापा, पहाड़ी दादा के खेतवा में आलू तैयार होई गे बाय। बढ़िया चब्भर चब्भर ढेला एत आलू परी बाय और हाथ हाथ भरे छीमी फरी फल लटकी बाय। तो वकै काव कीन जा मलकिन, हाथ हाथ भरे छीमी फर फल लटकत बा त लटके दिया। आखिर पहाड़िया खेत है, वह तो छिमिया बोए बाय। अरे जीजा, तू दिमाग ना लगावत हा, हाथ हाथ भरे छीमी फर फल लटके न दिया। चला रातिन रात जितनी आलू परी बा चब्बा चब्बा सब खोद लाई, कुल छिमिया तूल ली और दिना में गाँव गाँव घर घर जा जाए बेचा जाए, माला माल हो जावा जाए। न बिकाए तो घरे कचालू बने खावा जाए। देखत है कितनी पातर दूबर होई गई हम, और थोर बहुत देह बनावा जाए। ई तो बहुत बढ़िया जुगाड़ बतायु सड़वाइन, एकदम माला माल होई जावा जाए, यहमन तो खूब रुपया कमावा जाए। जीजा, देर न करा, चला आजे से ई काम शुरू कीन जाए। ठीक है सड़वाइन, चला आजे से ई काम शुरू कीन जाए और सारे चोरी का आलू बेच बेच करोड़पति बन जावा जाए। संभार के चुलबुल के पापा, मेड़ बहुत पातर बाय। मलकिन, हम डाँड़ी पाती पे चले वाले मनई होई, ई तो मेड़ आय, केतनो पातर होए ना घिजाब। अरे बपई रे, ई तो बहुत बड़ी बड़ी आलू ब्याय। चुलबुल के पापा, लुइया कहाँ ब्याय? तनी हमहू देखी तो। अरे बपई रे, ई तो जवन चब्बा चब्बा आलू परी ब्याय। चुलबुल के पापा, लेकिन केसलुइया ई पहलवा से खोदी ब्याय। दीदी, हमें लागत बड़ैलवा अलुइया खोद दे हैं, हमार तोहार काम आसान कइ दे हैं। कौन कहत यह बहिनी, बड़ैलवा हमार तोहार बहुत मदद कइ दे हैं। चल बहिनी चल, झउआ लइके पहिले कुल आलू भर लीन जाए, एकरे बाद चल के छीमी तूरा जाए। ठीक है मलकिन, चला जल्दी करा, जल्दी जल्दी कुल आलू भर लीन जाए। जौन बड़ी बड़ी आलू बा ओका झउआ में धरा जाए, और जौन छोट छोट छर्रा बा ओका बोरिया में भर लीन जाए। अरे बपई रे, बड़ी नीक आलू ब्याय, देखे में तनी नीक लागत बा आलूया, हमार मन कहत बा कच्चे खाई ली। दीदी, वह हाल हमरो बाय, अलुइया देख देख हमरे राल चुई चुई जाती बाय, इतनी राल चुअती बाय कि हमार धोतिये भीज गए बाय। मलकिन, ई अलुइया बहुत हैवी हैवी बाय, हमें लागत बा सार पहाड़िया खूब गोबरे खाद छोड़े बाय। ई अलुइया बहुत महंगे बिकाए मलकिन, आ एक्के दिन में हमें तुहें करोड़पति बनाई दे। चुलबुल के पापा, ढेर बतिया ना अब, लिया इहो बड्डे अलुइया झोलिया में धरा। कहाँ धरी मलकिन, देखत ना है झोलिया फुल होई गए बाय। यही इतने अलुइया में झोलिया फुल होई गए? सरेहने देखत ना है मलकिन, का पूछत यहाँ, झउओ के ऊपरा तक उचिया क अलुइया भरी बाय। दीदी, अमई हमरो अलुइया धरक बाय। चुलबुल के पापा, एक काम करा तू, आपन पैजामा भर से निकारा, मोहड़ी बांध के जौन बड्डे आलू बा, ओहिम कुल भर लीन जाए, आ जौन छर्रा छर्रा नीन नीन आलू बा, ओका तोहरे कुर्ता म धर लीन जाए। मलकिन, हमार पैजामा ना निकरुआवा, हम पैजामा ना निकार पाउब, आलू जाए या ना जाए। यस काहे कहत हा जीजा? सढ़वाइन, हम चड्ढी पहिन के ना आए है। जब से बिकल बंद भइल पड़वा, खेतवा त चारी गइल सड़वा। भैया, ठंडिया में हम खेतवा रखाई अड़वा अड़वा, खेतवा त चारी गइल सड़वा। अलुइया हमार कुली खाई लिहिन पड़वा, खेतवा त चारी गइल सड़वा। मलकिन, अब का होए? ये तो पहाड़िया आएगा। अरे बपई रे, बड़ई सारे हमला बोल दे हैं। अरे माई रे माई, बड़ई लवई सारे कुली अलुइया हमार खोद डारे हैं। चुलबुल के पापा, टोकरी मुड़े प उठावा और निकर चला, ढेर टुकुर टुकुर ना लखा। का रे बनवरिया तैं? हाँ, हाँ, पहाड़ी दादा, हाँ, हाँ। तैं सारे हमरे खेतवा में काव करत हईस? पहाड़ी दादा, हम कुल्ला करे आए तोरे खेतवा मा। सारे आधी राती के तू यतनी दूर अपने मलकिन और सड़वाइन के लइके हमरे खेते में कुल्ला करे आया हा? पहाड़ी दादा, हमें रतिया में बड़ी डर लागत है, आ यही के मारा हम अपने मलकिन अपने सड़वाइन के साथे कुल्ला करे ले जाई थी। हम तोहरे खेतवा में कुल्ला करी थी, त हमें बड़ी साफ कुल्ला उतरत है, हमरे पेटवा में गैसियो ना बनत, हमें कुल्ला करन तोहरे खेतवा में मजा आई जात है। बनवारी बेटवा, जो तू हमरे खेतवा में कुल्ला करे आया हा, त केस तू झउआ में आलू भरे हा, अलुइया खाए खाए कुल्लवा करत रहा का? पहाड़ी दादा, बात यस बाय कि हम कुल्लवा करे तोरे खेतवा में आयन है, त देखेन बनैलवे तोहार कुल अलुइया खोद दे हैं, त हम कहन लावा झउआ में अलुइया भर ली, ले चल के पहाड़ी दादा के दे दिए बे। अच्छा बच्चा, तू हमें पट्टी पढ़ावत हा, रह जा तोहार बताई थी। भाग बहिनी बनवारी के ही रह दे, नाहीं ते अब्बा हमार तोहार दहिया कोड़ा हो जाए। अरे बपई हो, अरे माई हो, मलकिन हमें बचाई लिया। पहाड़ी दादा बहुत कस कस के हुरत है। बनवारी बच्चा, अबे हम तुम्हें हुरत रहन है, अब तो आज ठुसाई चालू करब। आहा, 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 पहाड़ी दादा, यही मेल ना हुरा। अरे, हम तोहार नाती पोता होई। हमार नटिया बही बही जाती बा। ए, देखत हा बुल्ल बुल्ल चुअती बा। आहा, अरे माई रे, आहा, अरे बपई रे। ए, ठूसा, ठूसा हमारा पहाड़ी दादा। थोड़ी रहम कई दिया। इही, ई सारे हमरे हथवा में का पियर पियर लाग गबाय। ई तो सारे जैसे लेटरिन खान गंधात बाय। पहाड़ी दादा, हम कुल्ला कइ दे, अब तो हमें छोड़ दिया।